अबहिन कहिया रउबवा से मिलते भगतई भागत आयन मोरे जिज्जी। अरे हमरी बहिनी, अरे हमरे अम्मा, अरे हमरी चाची। अरे हमरी बहिनी। लागत बा जिज्जी के केहू मर वर गवा, तबे रोवती हईन। हाय रे दैया, का होइगा? ना रोवा हे जिज्जी, का करबू? जो नसीब में रहब तब होबे करे। अरे मोरी बहिनी, अरे हम नाई जानै पाएन रे मोरी बहिनी। अरे मोरे जिज्जी, चुपाई मारा, का करबू, जौन किस्मतिया में लिखा बा, वो तो है कने रहे मोरे जिज्जी। अरे मोरे जिज्जी, चुपाई मारा, जवन होए के रहा वो तो होई गवा। अरे, ई का होइगा जिज्जी? हे दखिनहा, का भा जिज्जी का हो? अरे मोरे ललका जिज्जी, गजब होई गवा। बड़के जिज्जी के साथे बहुत अनर्थ होइगा। का भई दखिनहिया, हमका बताओ, हमका नाई पता चला। ई तो हम रोवत के आवाज सुनन तो चली आएन दौरी दौरी कि बड़के जिज्जी का होई गवा। अरे जिज्जी, हमें लागत इनके माई बीमार रही, वो नहीं तो नाही मर गईन। आई, जिज्जी रोवती है, हम तो पूछू ना पायन, इनके दुख हमसे देखियो नाही जात बाटे। अरे मोरे जिज्जी, चुपाई मारा, अरे मोरी बहिनी। रोवती बाटू। हाँ, हम नाही जानी पायन है जिज्जी। अबहिन कहिया रउबवा से मिलते भगतई भागत आयन मोरे जिज्जी। अरे मोरी बहिनी, अरे मोरी ललका, अरे बहिनी, हमरे तो चुकत नाही बा। हम तो सोचे नाही रहन कि यस हमरे साथ होई जाए। अरे मोरी बहिनी, अरे मोरी बहिनी, अब हम का करब? चुपाई मारा जिज्जी, जवन हुए के रहा होई गवा। अरे मोरी मैया, अरे जिज्जी, अब का करबू? हमरे सब तो आइए है ना, अपने आप का अकेला ना समझ जिज्जी। तोहार माई बुढ़ाई गई रही ना, चली गई ना, ये मने जमाने जमान चला जाता भाई जिज्जी। का करबू? सबना जितना करे के रहा उतना करू तो। आई, ई ललकी भतार काटी काव कहती बाई हमका? आन? काव कहत रहा तोहरे दुइनो जनी? माई हमार? कस हमार माई कहाँ चली गई ना? आय? अरे जिज्जी, तुहिन तो कब से रोवती हो कारण कई के। आय? तो हम तो जानी तोहर माई बीमार रही, नहीं मर गए होई हैं। हाँ जिज्जी, इतना कस के रोवत रही हो, आखिर काहे के तो रोवत रही हो? उहे हमका दखिनाही कहिस कि जो ना उनके माई बीमार रही नहीं। जा ललका दखिनहा, तोरे दुइ जनी तो हमरे माई के जिंदे मार डउबू। हाँ नहीं तो। काहे त हम रोई थेन, कम से कम ओका तो जान लिए के रहा, तबे जो ना अफवाह फैलौती। ऐसे देखती हाँ, ऐसे तोरे सब आज का कहते, काल का जो ना है सब गाँव वाले ऐसे कहिए। गजब के बाटे तोहरे दुइ जनी। तो जिज्जी बतउबू काहे के रोवत रही हू इतना कारण कई कई के? अब इस रोबू तो केहू भी जाने कि हाँ जो ना केहू मरे और हुए। हाँ, हाँ, जिज्जी बतावा काहे रोवत रही हो? का बताई बहिनी, इहे रोवत रहे सोच सोच के कि इतना मेहनत से हम वीडियो बनाई थी, अपने घरे वाले के हम डांटो खाई। हमरे एक जने मुसई यहाँ है, बैठो हमका संझा सुबेरे भूज डावत हिन कि यहाँ हरदम मोबाइले में घुसरी रहती हूँ, कौनो टहल ना करती हूँ। लेकिन हम चोरी चोरी छुप छुप के हम ऐसे टहलिया करत रही, ऐसे हम वीडियो बनावत रही थी कि भैया बहिनी चाची माई काकी सबही हंसई, सबके हंसे का हम जरिया बनी। लेकिन हमार वीडियो केहू देखत नाई जल्दी से, और जो देखियो लइहैं तो ना तो वका लाइक करिहैं और ना कमेंट करिहैं और ना चैनल पे सब्सक्राइब करिहैं। हाँ, यही से हमरे आज बहुत रोआउब आत है कि हम भगवान, हम कवन दशा करी कि इनके सबही खुश रहैं। बतावा, यही मारे रोवत रहेन है। जा जिज्जी, तू तो गजब के बाटिउ। हाँ, नाई तो यहमा एतना रोवे वाली कवन बात रही? हाँ, हाँ, जिज्जी, चला हमरे सबही कहि दीथेन, तोहरे आरी सिफारिश कहि दीथेन कि भैया बहिनी, चाची माई जितना जने हैं भैया, हमें बड़की जिज्जी के वीडियो देख लेवा करा और लाइक कइ देवा करा भैया, कमेंट कइके बताई दीन करा। या तोहरे सबके कौनो गाना वाना के फरमाइश हुए तो वहू बतावा करा, हमरे सब गाय वाय दिया बाय, ठीक है? बस तोहरे सबही खुश रहा। हाँ, नहीं तो अब देख लिया, खोदा पहाड़ निकली चुहिया, हमरे बड़की जिज्जी अस रोवत रही। अब इहे गलतफहमी होइ जात है मनई के। का करी न रोई तो, इन्हीं सबके जाती हमका रोवे के पड़त बा। अगर आज के बाद लाइक और सब्सक्राइब न करे तो हम एको दिन वीडियो वीडियो न बनाउब। चार मुंगरी रोजे हम खाए भर के पाई थी, हमार बुढ़िया उढ़िया सब हमका मारतीन। अच्छा जिज्जी चुप रहा, अब हम सबसे कहि देन ना, अब सभी तहार वीडियो न देखे और लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करे, चिंता न करा, हम हई ना। हाँ जिज्जी, तू खुश रहा करा, जो खुश रहबू तबे तो सभी वीडियो देखे बढ़िया और बढ़िया बढ़िया कमेंट करे। ठीक बा, अब हम खुश हैं। अब जो ना है तोहरे से भैया लाइक शेयर और सब्सक्राइब कइ दिया, ठीक है?